हे गे, काहे दोनों जिज्जी हम्मे देख के गुस्सा करत ही? कहिन बड़की जिज्जी आए रहिन है सुबेरे के, हम कहेन जिज्जी का खाबू? कहिन हम्मे जवन खाए के होए बनाए के खाए लेब, हम तोहरे भरोसे नाय हई। ओहो जी, हम घर के छोट पतोह हई, त हमार बनावा काहे नाय केहू खात बा? का इनसे बताई कि हमार दोनों तीनों भौजी हम्मे देख देख के पहिले गुस्सा करत रहिन है कि हम्मे खाना पानी नाय देत रही, यही वजह से तोहार बनावा केहू नाय खात। अब बताइब त ये कहिहैं काहे तोहार भौजी तोहका देख के गुस्सा करत रहिन है। काउ कही हम? हे मलकिन, जाए दा, जानत हू हमरे दोनों भौजी के स्वभाव कैसे बाय ना। ई काहो कहत है अजी, सब आपन आपन खाना बनाए अब। अच्छा, त देवर बबुआ के देख ल्या, कैसे छोटका के चढ़ावे बैठा हैं। जब से आए हैं 10 दिन से, जान ल्या हम इनका देख के एकदम जरि गया है, जरि। ए, का जानी कहाँ से इतना सुंदर मेहरारू पाई गएन। अइसन हमरे सब कहत रहे कि हेरत है अनार के कली, वैसे हेर के लायन का जानी कहाँ से। लेकिन अगर हम ना इनका घरे में से निकरवाए देहे, त हमरो नाम मोटका देवी ना। अइसन चाल चलब, अइसन चाल चलब कि इनका हम घरे में से बहरिवाए के छोड़ब। अच्छा मलकिन, हम जात हई कामे पे, तू तनी आराम कइला। हाँ ठीक बाय जी। कितना बढ़िया है ना हमरे एक जने, हमारा हमेशा ध्यान रखत हैं। ए छोटका दुलहिन, हे, ए दुलहिन। का कहत हऊ सासू अम्मा? कहत रहे दुलहिन ना, का बनाए हऊ आज? ए सासू अम्मा, ओ थुआ के थोड़ी मूंगी के दाल बनाए रहे और सब्जी चावल रोटी। एनहे बड़की जिज्जी के देहेन, बड़की जिज्जी नाय खाइन, कहिन हम ना खाब, हम आपन खाना बनाए हई। आ मझिला जिज्जी के देहे, ओनहू नाय खाइन। जाए दा दुलहिन, खाए चाहे ना खाए, तो उनके सबके फेर में ना रहा करा जानू। हमार दोनों बड़किन पतोहिए ना, पता न का एन्नेन का होई गए बाटे कि एन्नेन त हमरे छोटके बेटवा के देख के पहिले एकदम से सुलगती रही हैं और आजो सुलगती हैं। दुलहिन तू ना जनतू हर बात, जब हमरे बेटवा के बियाह नाय भा रहा, दोनों जनी ओका खाना पानी नाय देत रही एको टाइम। कहे जा कइ ला बियाह, जा कइ ला बियाह, दोनों जनी बोली सुनावे। अरे अनार के कली अइहैं, अरे फुलगेना अइहैं, अरे हे अइहैं, हो अइहैं। दिन भर हमरे बेटवा के दोनों जनी सुनावत रहत रही हैं। जब से दुलहिन तहार बियाह भय, बेटवा हमार लइके आए तोहका बियाह के, घर में तो सबसे सुंदर आयो। अब दोनों जनी वही विध सुलगए लागी देख के। जाए दा सासू अम्मा, बड़ी बड़कवा हईन। अच्छा सासू अम्मा तू बैठा, हम जाई खनवा लइके आई खाई ला, तो कोलाई तेल ओल तोहरे गोड़वा में लगाई देई। हाँ ठीक बाय दुलहिन, लावा खनवा खाई लेई। हाँ सास पतोह में प्यार झलकत बाय ना, हम ई प्यार दरार में बदल देहे ना त कहीं न का। छोटकी जब से घरे में आई है तब से हमरे दुई जने के गिनता नाय बा। आ इनका ना हम नजर से गिराए देहे सबके ना, इन्हीं सासू अम्मा और देवर बबुआ इनका अपने हाथे निकरिहैं घरे में से। चला, तू डार डार चलबू तो हम पात पात चलब। हाँ बहिनी, पता न का हमरे दोनों पतोहियन के दिमकवा में होई गए बा। जब से छोटकी पतोह आई ब्या, तब से दोनों मिलिन ढंग से नाय रहती हैं। अजनी का दोनों आपस में भुसुर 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 बतियई हैं, तो को छोटकी पतोही के देख देख जरी हैं। ए छोटका, तू कितना जल्दी देतू बूढ़ा खनवा। खाना ना तोहरे ताई जहर है, जहर। ये जिज्जी हे, देखत है हो आजकल बूढ़ा के रौनक। अरे जब से छोटका आइन, तब से तो बूढ़ा हमरे सबसे नाय पानी खाना कहियो मांगतिन। बदल गइन बदल। अब तो जिज्जी अपने सबके गिनता नाय बा घर में। तो काहे एका भुलाई गयो छोटका कि हमार तहार गिनता नाय बा घर में। ए, यह खनवा जवन लइके जात हैं, यह खनवा इनके आखिरी दिन है, आखिरी। देखू, आए तो दा पहले बूढ़ा के। ऐसन कहा बा जिज्जी वह खनवा में? ए वह खनवा में, खनवा में जुलाब मिलाए है। ए जिज्जी हे, चला, आ चली जाए, तब तो नजारा आज देखे के मिले। हाँ, हाँ, चल छोटकी। ए सासू अम्मा, खाए ला खनवा। हाँ दुलहिन, खनवा त खाबे करबै। का जरूरत रहा दुलहिन ई 50 ठो कटोरिया कटोरिया सजावे के? अरे हम बूढ़ बुढ़ापा मनई, एक कुल धई देवा करा ही कोने कोने सजाए सजाए। इतना काम का करे अपने जीव के बघारा थो। का सासू अम्मा, ऐसन कौनो बात नाय बा। एक थरिया त मजही के परे, तो चार ठो कटोरिया ना माज पाइब। ए, जल्दी से खाती हो, बूढ़ा लइके बैठी हो 1 घंटा। जल्दी से खा, अब जब दौड़ दौड़ हगै जाबू ना, तब मजा आए तब। आज तो मजा आइ जाए छोटकी। खाना तो बहुत नीक बनाए हऊ दुलहिन। आवा, आवा दुलहिन, 1 घंटा आवा, दोनों जनी आराम कइ लेई। का करा बूढ़ा, करा आराम। ए सासू अम्मा, ए सुबेरे से तो सोई रहे है, लावा थोड़ी तहार गोड़वा दबाई देई। सोई जा, हम थोड़ी देर तहार गोड़ तहार मूड़ दबाई देई। नाही, नाही दुलहिन, रहइ दा, दिन भर तो हमार सेवा करत रहत हो। कुछ दिन बाद। ए छोटका, छोटका, ए छोटका। का है गे जिज्जी, काहे गुस्सान हो? ए जिज्जी, ई बतावा, गुस्सा थूक द्या बहिन। वही दिनवा तो कहत रहो खनवा में जुलाब मिलाए है, लेकिन खनवा में पता तो नाहीं चला कुछ बूढ़ा के। अरे बहिनी, जवने खनवा में हम मिलाए के धरे रहे जुलबवा, वो खनवा छोटकी लई ना गए रही, वो तो निकाल के लइके गए रही कुकरवा में से कुल खनवा। तो खनवा तो भुलाए के हम खाई लिहे है। देखो, 2 दिन तक हमार उठब बैठब पहाड़ होई गया बहिनी। अरे तो जिज्जी, तोहरे रखा खाना, तोहरे यादइ न रहा का जिज्जी? हम तो वही दिन सुबेरवे खाई लिहे रहे, हम तो खाबे न किहे ओकरी बाद से। आ तू तो रखे रह्यू है जब मिलाई के, तुहें तो पता रहा हम कहाँ रखे है। तबे तो हम कहे 2 दिन से जिज्जी के का होई गए, लेकिन दुई दाई पूछे गए नहीं जिज्जी, बताऊ ना है एक्को बार। अरे छोटका बहिन, ई कुल पूछे के राज नाय बा बहिन, चुप रहा। अनत हो, जवन जवन प्लान करत है कुल हमार फेल होई जात बा। अही कमरवा में तेल रखा बा, लऊ तो काहे ना ही जिनवा पे डार द्या। अब्बे बूढ़ा अइहैं जरूर, और जइहैं घरा मा का, यही गिरे। हाँ, हाँ, जिज्जी सही कहत हो। ठीक बा, हम लइके आवत हई। ए छोटकी दुलहिन, छोटकी दुलहिन, ए छोटकी दुलहिन। अरे रे, ई का होइ गे, कैसन हमार गोड़वा सरकत बा? अरे ए छोटकी दुलहिन, बड़की दुलहिन, दौड़ा, दौड़ा दुलहिन, हमार करिहइयाँ टूटि गए। का भा सासू अम्मा? अरे दुलहिन, अरे दुलहिन, जात रहे घरा में, का जनी कैसे हमार गोड़वा सरक गया, हम गिर गए। अरे हमार करिहइयाँ देखत हऊ टूटि गए। ए छोटकी, छोटकी, लाव खटिवा जल्दी से, हम सासू अम्मा के उठाई के खटिवा करी। हाँ जिज्जी, लावत है, चला लइके के दुअरवा, चला, लइ चला। का होइ गे सासू अम्मा? अरे दुलहिन, अरे दुलहिन, तोहिन के बलावत बलावत घर में जात रहे, ए जिनवा पर से सरक गए, गिर गए दुलहिन, हमार तो पिछवा का हड्डिये टूट गए। जिनवा पर से सरक गए सासू अम्मा, ये कैसे? ए दुलहिन, पता न कैसे। अरे छोटका, इतना भोली होए के नाटक ना बना जितना बनत हऊ। तू जितना भोली बनत हऊ ना, उतना भोली हऊ नाय। तू खाली सासू अम्मा के आँखी में धूर झोंक सकत हो, हमरे सबन के आँखी में नाय धूर झोंक सकतो। का कहती हऊ जिज्जी? हम तो कुछ नाय समझे। हाँ, हाँ, समझबू कैसे? कैसे सासू अम्मा गिरी हैं? कैसन तेलवा गिरा रहा जिनवा के लगा? बड़की जिज्जी लइके आइन है के सासू अम्मा के उठाए के, हम तब चेक करत रहेन। हम के देखी तो कैसे गिरिन है सासू अम्मा, देखत है तो पूरा जीना पे तेले तेल गिरा बा। जा छोटका, ई उम्मीद हम नाय केहे रहे कि तू मरबू सासू अम्मा के हाथ गोड़ तोड़ देबू। ई का कहती हऊ जिज्जी, ई का कहती हऊ, हमें तो कुछ नाय पता बा। अच्छा, तोहका नाय पता बा, वही घर में रहा के? हमरे तो दोनों जनी सुबेरे से गए रहे खेते में, आए तो सासू अम्मा गिरी रही, के रहा वही घरा में? आही जिज्जी, हमार यकीन करा, हम नाय तेल ओल गिराए रहे हैं, हमें तो पता ही नाय बा कि सासू अम्मा कैसे गिर गई, खुद नाय पता बा। तू तो सोचा थियो कि सासू अम्मा कितना जल्दी मराई, कितना जल्दी अलग होई। तो सोचा था दोनों परानी, ए देवर बबुआ, तोहका तो 15 दिन पहले न सिखावत रहे कि अपन खाना अलग बनाऊ आज से, लेकिन सासू अम्मा के मारे अलग बनाए नाई पौतू। ओ छोटकी दुलहिन, जब से तू आए रह्यू, तोहका तो हम बहुत नीक जानत रहे, अउर तू एतना कुही काल हऊ, अउर तू हमहिन के मारे के उपाय कइले हऊ। अही सासू अम्मा, ऐसन कुछ नाई किहे हई, हमें तो पता ही ना कि कैसे तेल गिरा है सासू अम्मा, हम कुछ नाई जानित। हमार यकीन करा सासू अम्मा। तहार यकीन करब हो, हम करब तहार यकीन हो? इतना साल से हमार दोनों पतोह आवत हैं, बड़कौ के आवत 15 साल होइ गए, छोटकौ के आवत 8-9 साल होइ गए। आज तक तो नाय हम्मे के गिरावे के मारे के उपाय किही। अबहिन 4 महीना से तू आए हयू, 4 महीना में हम्मे मारे के उपाय करे लागे। तो जाने ला बड़की दुलहिन रही, हम बची गए, नाहीं तो आज का जनी का होई जात है। खुदे देख ल्या सासू अम्मा, तब तो हम कहत रहे कि उनके चरित्र ठीक नाहीं लागत बा, तो कहत रहू नाही, बहुत नीक ब्या, तोहरे सबके जलन होत बा। देख ल्या सासू अम्मा खुदे अखिया से। यही लागे तू आपन बोरा बिस्तर बान्हा और हमरे घरे में से निकर जा। हमार यकीन करा सासू अम्मा, हम अइसन कुछ नाहीं करे हई, हमार यकीन करा। ई का होत है माई? केसु रोवत बाटै? जानी महुर काटू, आइ गया मेहरी के गुलाम। अब तक नाहीं तोहरे आँखी देखात रहा ना, जब हम्मे मारे के इंतजाम किहे रही। के मारे के इंतजाम किहे रहा माई? तहार मेहरिया करे और के करे, दोनों पतोह रहबे नाई किहिन घरे में, और जीना प तेल गिरा रहा है। कैसे गिरा रहा? इनका पता रहा कि अब्बे बूढ़ा आवत हैं घरा में हम्मे बलावत, अइहें जरूर खाना मांगे। नाहीं सासू अम्मा, हमार यकीन काहे नाई करतू, हम अइसन कुछ नाई कहे। अब जाए कि आज हमरे करेज में ठंडक मिली। तो जान ला बेटवा कि मौके पे बड़की दुलहिन पहुँच गइन है, उठाए के लाइन खटिया पे लेटाइन, तेल गरमाए गरमाए लगाइन, तो जाए के हम बैठी है जाने। और उतना देर तक हम गिरे चिल्लाने, लेकिन तहार मेहर घरे में से नाई निकरी है। अगर ई साजिश नाई किहे रही, तो निकरिस काहे नाई घरा में से? ये कई साजिश रहा है। का जनी कहाँ से भिखमंगा के बिटिया बियाह कै लाए है या? का रे, तोर इतनी हिम्मत? नाहीं जी, हमार यकीन करा, हम अइसन कुछ नाई कहे हई। वैसे तो देवर बबुआ हम यही कहबै कि इनका जा तू घरे में से निकार। आज तो सासू अम्मा के जान लेती रहिन, सासू अम्मा बच गइन, बिहान का औरो केहू के जान ले सका थी। हाँ बेटवा, बड़की दुलहिन सही कहती हैं, ये केहू के भी जान ले सका थी। निकर हमरे घरे में से, ते हमरे घरे में रहे लायक नाय है। हमरे अम्मा का ना भए, ते और के कहे होबे? नाहीं जी, हमार यकीन करा, हम अइसन कुछ नाई कहे रहे। नाई पता बा कि कैसे तेल आए है जीना के लगे। छोड़ दे जी, हम्मे छोड़ दे, हम कुछ नाई कहे हई। ए जे हरामजादो, तोहका हम छोड़ब आज। अरे देवर बाबू का मारा पीटा ना ज्यादा, बहुत मार दिहा, खाली घरे में से निकार दे इनका बस। हाँ, सही कहती है वो भौजी, इनका खाली घरे में से निकार देई, इनका दिमाग ठंडा होइ जाए। चला, चला, तोहका यही लागे अपने घरे में से बहिरियाइत है। ए सासू अम्मा, तू आराम करा, जाई हमहू छोटका कुछ काम कइ लेई। हाँ, हाँ, दुलहिन, हम आराम करत हई, जा कइ ला। जान ला आज नगिनिया हमरे घरे में से चली गए। हाँ सासू अम्मा, जान ला छोटका ना, आज हमरे कलेजा के ठंडक मिला। जब तक उनका घरे से नाई निकरवाए देहे, तब तक हम चैन से बैठे नाई है। अरे जिज्जी, जब से वो आए रहीन हैं, तब से देवर बबुआ के देखत रहू है रौनक। देवर बबुआ कैसे बदला बदला रहेन। देवर बबुआ तो जवन हैन, हइये हैन जिज्जी। सासू अम्मा के देख ले, कैसे फूल के फुलौरी भय रही। एक नाते तो इतना चाल चले के पड़ा है। जानबे करत हू छोटका कि केहू हमसे नीक आई जाए और उ रहे पाए चैन से। तनी जोर से भूख लाग ब्याय, दोनों भौजी हियाँ बैठी हैं। आखिर बतियात काव हईन दोनों भौजी? वैसे जिज्जी, जब खनवा में जुलबवा मिलाए रहू, हम तो जाने कि आज बूढ़ा क पारा गरम भय, लेकिन जान लो, बूढ़ा क नसीब में नाय रहा खनवा। ए छोटकी, हम वही दिन निकरवाई देइत उनका घरे में से, लेकिन करी काव, उ खनवा नाय बूढ़ा पाइन, दूसर खाना पाई गइन। ओका तो हम खाए है, हम देखू 2 दिन तक खटिया धरे रहे। हाँ जिज्जी, नहीं तो का करई, तेल ओल वाला ड्रामा करे के परत अपने सबका। तो का करी बहिनी, तेल गिरवइन के परे जीना पे, अब कुछ ना कुछ तो करही के परे, घरे में से निकारे के उपाय करे के बा तो। जान ला, जीव के ठंडक मिला कि हमसे नीक ये घरे में केहू बाय ना। हमसे नीक रह जाए छोटका, तो जान ला हम्मे बर्दाश्त नाय बा। वाह भौजी, मान गए तहार दिमाग। ए माई, माई। काव है बेटवा, काव कहत हया? जवन तू जीना पर से गिरिउ है, ई हमरे मेहरारू क गलती ना है माई, ई कुल साजिश बड़की भौजी क दोनों रहा जानू। कुल हम अपने काने से सुन लिहे कुल कि दोनों भौजी काव काव साजिश किहिन है हमरे मेहरारू घरे में से निकरवावे के ताइन। एक दिन बड़की भौजी खाना में जुलाब मिलाए रहिन, उ खाना तोहरे लगे तक नाय पहुँचा, उल्ट के अपने खाए लिहिन, अपने कबूलतो हईन। जब नाय ओसे हमरे मेहरारू के निकरवाए पाइन, तब फिर जीना पे तेल गिराइन है। कहते रहि गे माई कि हम गलती नाय करे हई, हम नाय करे हई, लेकिन न तो ओके वाली हम सुने, न तू सुनू है। कहो, तू इतना गिर गऊ है छोटकी दुलहिन के घरे में से निकरवावे ताई? आखिर छोटकी दुलहिन किहे काव रहिन तहार कि जवन तू इतना खेला खेल डारू? इतनी नीक रहिन सासू अम्मा कि सब ओनही के बखान करत रहे, ई हमसे सही ना जात रहा, नाते हम उनका घरे में से निकारे के कोशिश करे है। ओ घुघुट्टा, तुहू एनही के साथ देती रहू। माफ कइ दा सासू अम्मा, अब गलती करे है, बड़की जिज्जी के बहकाए में आइ गए रहे। कि जिज्जी कहाँ, वो ज्यादा नीक हैं, उनके आगे हमार तहार मान न रहे यह घरे में। वही में हमहू बहक गए रहे सासू अम्मा। माफ कइ दा सासू अम्मा, अब तो बहुत बड़ी गलती किहे छोटकी के साथे। माफ कइ देई? तू माफी मांगे के काबिल हऊ? ई पतोह होई के और छोट पतोही के साथे इतना अन्याय किहू, तू माफी मांगे के काबिल हऊ? माफ कइ दे सासू अम्मा, अब हमें बहुत पश्चाताप होत बा अपने आप पे। माफ वाफ न करब, जैसे छोटकी दुलहिन के निकरवाए हऊ दोनों जनी, वैसे हमार घर छोड़ के निकर जा। घरे में तो तोहरे सब पे ठिकाना नाय बा। ए सासू अम्मा, हम कवन गलती करे हई? तू कवन गलती करे हऊ? तू कवन गलती करे हऊ हो? रोज इनके साथ देती हऊ वही गलती में मिलके। कहत हऊ हम कवन गलती करे हई? भलाई यही में बा, जितना जल्दी हो सके हमरे आँखी के सामने से दोनों जनी डोली जा। हे अम्मा, हम जाई, जाई देखी हमार मलकिन कहाँ हइन, कौने हालत में। ई दोनों भौजी के कारण हम अपने मलकिन का घर से निकार देहे। हाँ, जा देखा बेटवा, जा हमरे छोटकी पतोही के लइके आवा, उहे रहे यही घरे में। जा, जा अब दोनों जनी जहाँ जहाँ आपन बनाए हो जा। हे सासू अम्मा, अब ऐसन गलती कहियो न करब। रहबू तब न करबू। जा, जा अपने अपने भतारे के लगे फोन कइला और जा, रह जा वहीं अपने भतारे के मूड़े पे और चाहे अपने नैहर में बितावा। घरे में रहै का नाय बा। ठीक बा सासू अम्मा, जात हई, अब तो गलती करेन हई। चला छोटका। तो वीडियो यहीं तक रही बहिनी लोग, कमेंट कइके जरूर बतावत जाया वीडियो कैसे लाग। बहिनी लोग, हमरे वीडियो का लाइक, शेयर, सब्सक्राइब कइ देवा करा। वीडियो देख देख चला जात जात है, केहू जने लाइक शेयर नाय कर दिया, फिर अपने दोस्तन में शेयर कइ देवा करा। हमरे अनवी बिटिया के मनोबल तो बढ़ाई देवा करत जा। हाँ तो बहिनी भैया लोग, बाबू लोग, सबसे हाथ जोड़ के निवेदन करत हई, ज्यादा से ज्यादा हमरे वीडियो का लाइक, शेयर, सब्सक्राइब करत जाया। और हमरे अनवी वीडियो वाली बिटिया के मनोबल इतना बढ़ाया, इतना बढ़ाया कि आगे ऐसन ऐसन अच्छी अच्छी कहानी तोहरे सबके सामने लेके आवत रहें। धन्यवाद।